अपने राजा के कमाही पा तुरी थी खटिया, काहे फाटत है देवरवा तोहारी छतिया। हाँ भइया, हाँ, अब हम फैसला लइ लेहे ही। काल सुकलाइन हमका बताई कि अलगे हुए में कतना सुख अहै, और उ सारा सुख अब हम उठावा चाही थी। ये अखैया भय परिवार मा सुअरी के बियाने मा हम भइया करत करत मरि में गएन। अब ई दिन नाई न हमार। आज हम बात करबे कलुआ के बप्पा से। आइ जाए बस, बैठी यही दुआरे। अब पहिलेन से हम आपन हक जताइब शुरू करब। अब बूढ़ा बस तो भिड़िहैं न हमसे। अब्बे खटिया बैठी देखिहैं दुआरे, तैसे आए के छनछनइहैं। तो वही बात का हम बैठी इंतजार करत ही। हम जानत हा, जौन कहा जात है, खुरपिया छेरत ही, तो खुरपिया छेरत ही, कौनो न कौनो मेर केहू भिड़े। जैसे भइया केहू रोइया रहत है, वही केहू मार दे, तो हम रोइया, हम होइया ही अलग। अब झगड़ा लड़ाई हम हेरत ही, जड़ी कौनो जड़ मिल जाए, बस वही पर काम हो जाए। आवे दे उनका, आज पहिले हम कलुआ के बप्पा के तैयार कैली, तब बूढ़ा से तो भिड़ी लेबै। कहा दखिनहा, क्या सास दुअरवा पे खटिया बिछाए बैठी है? का बात यह है? लाज शरम धोए के पी लिहू, अबहीं तो अपने घर मा ई नाय चलत रहा कि पतोह आए के दुआरे खटिया बिछाए के बैठी हैं। का मामला है? सुन ले कलुआ के बप्पा, हम कौनो डोलक दुलहिन ना आई। हमार लड़िका 15 साल के हो जात है। हम आज ना आएन, काली काल के आई, जौन यहाँ घूमत यहाँ पूरे गाँव मा, ना ओढ़े ना ढाके, हमरे सबका हमेशा बूढ़ा दुलहिन बनाए के राखी और तुहू है चाहत है, अपने माइन के बेटवा है बिल्कुल तू। ई कौन बात है? आजकल के घूंघट करत है और इतना अदब लिहाज मानत है। हम तो दुआरे बैठिए तो हियाँ कुर्सी लगाए के ससुर जेठौते के साथे सब डिनर करत ही, खाना खात यहाँ, होटलबाजी करत ही, तब कहाँ चली जात है तोहरे सबके जबनिया? हमरे सबके ऊपर बड़ा शासन लगावे वाला भा है। नंगी घूमा, हम नाय रोके ही, अम्मा का रोक देब न बोलिहैं। पर्दा करबू त अपनी ताय, तोहार बखान होए, हमार नाय होए का है। हमहू के लोग साथे कहिहैं कि फलाने के मेहररुआ जौन यहाँ कितने अच्छे से रहत है। बस इतना ही तो, नंगी टहरा, के रोक लगाए बा? डोलक दुलहिन ना हो तो नंगी होइ जा, जैसे मर्जी वैसे करा। तोहार जौन मन मा आवे तौन करा, हमें सबका कौनो मतलब नाय ना। तू तो खामखा चिढ़ा रहत है। आजकल के दुलहिनन के देखत हा, फिर फालतू का हमका सबका बहुत दबाए रहत है। एक बात तू से करैया रहने, अब पहिले से तू चिढ़ा है, हम ना करबे। चिढ़ा ना, यही दुअरवा देखे नटपटा लाग तो बोल देन, बतावा का कहत हा? हम ना कहबे, रहे दे, जब तोहार मूड ठीक होए तब कहबे। अरे नाही यार, बतावा का बात है, बतावा, हम खुश ही, बोला। कहा मनबे न करबे कहि के आपन जबान खराब करे के, लेकिन हम कहब जरूर। सुनत हा, हमार अब ये परिवार का लइके चले के जीव ना कहत है। हमरे इतनी अब ताकत ही ना रह गया है। 20 साल होइ गए इनका सबका बनवत खवावत करत, हमका कुछ सुख ना है ना। ना हम सोए का पाई, ना हम खाइन का पाई, चुकी जात हमरे खात खवावत तक। और ना हम सुख से रहाइन का पाई, ना कपड़ा लत्ता का कौनो अर्थे सुअर्थे खाइयो ना, ना कुछ देते लेते ना सब, बस वह साझे में खाना है और का है। सब खर्चा जब हम अलगे करते ही तो खाना हम देख सकी थी ना। अब हमार अलग हुए के मन कहा, हमार ना मन कहता इनके सबके साझे में रहाए का। और ई बात हम जौन बोलेन, एका तोहे मनइन का है, बदल ना जाया। ई का फालतू बकवास करत या? अम्मा के जिए जिंदगी बटे घर, तुहें का लागत है? हमार अतरी कमाई धमाई नाई ना भैया, वहीं के हम लइके तू का अलग रही। अब ई सब कहाँ से तोरे दिमाग में आइगा? इतना दिन से तू सुख शांति से बनवत खात आराम से मौज से रहू, अब का सोचत या? और जब तक अम्मा आहा हम एका सोचिउ ना सकित। अब फालतू चीजें दिमाग में ना लावा। का है खानवा तो बनावे तुहें परत है, और सब टहलिया भौजी और ललका करत ही, एक्के जुनिया बनावत यह। इतनो ना करा चाहतू, अलग रहबू त सब टहलिया तोहरे जिम्मे हो जाए, घरो के तोहरे जिम्मे हो जाए, बहरो के तोहरे जिम्मे हो जाए, लड़कनो तोहरे जिम्मे हो जाए। अबहीं यहाँ एक एक काम बांटा है, तोहे ना समझ में आवत है। खर्चो मा है, अबहीं तीन हिस्सा में भर्ती लागत है खेती मा, फिर अकेले सारा लगावे के परी। कपड़ा लत्ता अबहीं यहाँ है कि कबो भैया खरीदवाए दें, कबो हम खरीद दें, कबो उ छोटकना कह दीस। अब बाद मा कुल हमरे मूड़े माथे आए, नेवता हकारी एक जगह हो जात है, बात खत्म होत है। और तब सब तोहरन जिम्मे रहे, कवन सुख देखत यह तू? यह 1 घंटा सुबेरे, 2 घंटा काम संझा के जौन है, यही इतने सुख के ताईं तू इतना बड़ा बोझा अपने मूड़े पे लेवा चाहत या, कुछ सोच समझ के बोला करा ना। हमका पता रहा तू यह सब कहब्या, और ई ना सोचत है कि अब भाई 20 बीघा में भर्ती लगावत है, 30 बीघा में, तब दसई का लगावे के पड़े, आधा ना हो जाए। टहलियो का जौन हम भाई हंडा हंडा भर बनवत यही, तब तनी के कुकर में बनाए ले छुट्टी। और कौन लड़कन का हमरे केउ हार हवेल पहिराए बाटे? दू ठे कपड़ा तो दवाई दरमते का तो है। हमें तो वा देखा सुखलइनिया का, काल देख के आए ना, तना सुख से 10 बजे सोए के उठी, या 4 बजे उठी थी, सारा दिन बाझ बाझ मरी थी, हमें ना देखता तू। जब मर मरा जाब तब तुका हमार कीमत का अंदाजा लागे। ई काहे ना सोचतू, जौन छकड़ा पर लड़कन का छोड़ के हियाँ नैहरे चली जात हू, तब सबका लादे फांदे जाए के पड़ी। अब जौन अबहीं जहाँ चाहत हू चल देत हू मुँह उठाए के, दवाई दरमते का, सखी सहेली किहाँ, सब किहाँ, लड़कन का ना लेके जातू, तब तोहार केहू ना देखे। अगवार, दुआर, मुहार, पछवार सब पड़ा है। अब कौनो निश्चिंत यहाँ, कौनो काम ना है ना कि एका देखे का, अम्मा देखत यहाँ, भौजी देखत यहाँ, सब देखत है, तब सब तोहरे मूड़े माथे है। और सुकलैनिया, सुकलैनिया तो निपुच्छिया है, ओका का है, ओकर एक लड़किया एक लड़की है, ओकर आदमी उनका कमात है, ओकर कमाई धमाई देखा करा। और शुरुए से आलसी रही, उनके हइये का बा, वह घरा घरा तो बनवाए ले यहाँ, कौन खेती बारी वह करावत ही, सब अधिया दिहे यहाँ। खाई भर के अनाज पूरा ना पूर होता है उनका, छमाही भर खरीद खरीद मोल खात ही। हमका पता रहा, हमरे कहते मान ज्ञान दे लगब्या, अपना कराए देखते, अपन कमहिया बचावे बिना करत हा। वह बात यह है, सोचा था कतरा बच जाए, कतरा बच जाए। सुकलाइन के सुख काल अपने आँखी से देख के आन, तोरे कहे से ना मान लेबे हम। केहू के सिखाए में ना चला ना, बर्बाद हो जाबू, एका समझू कि ना? हम ना अलगाते, तुहें अलगाए को त अलगाए जा। कैसे ना अलग होबे? हम ना कह के देबे। कालीन से ओढ़ बिछाए के पहुड़ा, देखी थी तू कैसे ना अलगाबे। अपने घरा वाले तू का अलग कइ देंगे। उ तो हमरे केहे धरे से घरा वाले तुम्हें राखे यहाँ। समझ में आए कि ना? अब्बे ओढ़ के बिछाए के पहुड़ जाई 4 दिन, अपने आप पता लाग जाए। घर टहलिया ना होए, बूढ़ा अपने टहिए बाँट लिया। अब करब हम अब यह। जा तू। फालतू बकवास हम कहन ना करा। केहू के सिखाए मा आपन घर नाय बर्बाद कीन जात। यह कहा गवा है कि मेहररुअन के नाक न होए त मैला खाए, और वह तू साबित करत यह। इतने दिन से घर चलत है, अम्मा अबे कै साल के यहाँ, कै साल जी हैं, ज्यादा दिन के बात ही ना है ना। जहाँ अम्मा मरी तहाँ खुदे बंटवारा हो जाए, केहू केहू के साथे रहे का ना मारा जाता है। फालतू बकवास ना करा, अम्मा के जिए जिंदगी बटे का ना है ना, ना बटे। हम जाते ही जौन तुहें करे को कैला, अगर अम्मा तुहें बाँट देंगे तो हमहू तोहरे साथे रह लेबा। हमरे बस के ना है ना, हम अम्मा से कहा जाई कि अम्मा हम अलग होवा चाहत ही कि हमें बंटवारा करे के, तू अपने दम पर होए पावत हो, कैला जा। देखा भैया, टिनुक के चला गए। टिनका, हमें जौन ड्रामा करे के करब हम। जिंदगी बार बार ना मिलता है। सारी जिंदगी यहीं घिन्नी घिसत घिसत मर जाबे। हमहू का सुख चाही। अपने सुख के ता हम काल्हे से ड्रामा फैलाऊ। आप सब अगले भाग में देखिए, बूढ़ा से हम अलग होइन के रहबे। या तो बूढ़ा या तो हम, फैसला हमारी है। अब ये कहीं नहीं कि अगर अब अम्मा अलग कइ देइहैं, तो हम तेरे मिल में रह लेबे। तो बहुत करिए बूढ़ा का कह दिए, हमारी मर्जी ना बस ना। अरे हम एक बार तो विलेन बने का, रोज रोज के रोए से अच्छा है भैया, एक ही दिन रोए ले। चले अगले भाग में आप सब देखिए दखिनहा के बंटवारा।